का है यह कल्लू कालिया, का बलावत है? आ हमका तू सासू अम्मा काहे बोलत हया? आय, बतावा तंची। अरे काकी, हम तब से बलावत हई, काकी, काकी, तो सुनबे नाई किहो। तो जब सासू अम्मा बलाइन तब तू सुन लिहो। फुलगेनिया नाई देखात बा काकी, कहाँ बा फुलगेनिया? का करबा तू फुलगेनिया का? आय, जब देखा तब ओका हैरान किहे रहत, परेशान किहे रहत तू। राही बाटे जहाँ मिलबा तहाँ ओकरे साथे छेड़खानी करत रहबा तू। और ऊपर से जवन जवन गीत गौनई गउआ। नहीं ना फुलगेनिया, जा, जाओ यहाँ से। होबो करे तो हम नाई आवे दिया दुआरे। अरे काकी, हम फुलगेनिया से मिले नाई आ है, ओका बलावे नाई आ है। हम ई कहे आ है ना कि आज हमार हैप्पी बर्थडे हुए, और हैप्पी बर्थडे हुए तो हम कहे ना कि फुलगेनिया का बोल दे कि आवत ताई। ठीक बा काकी, अब तू मिली हो तो तोसे बताई दिया था कि हमरे हैप्पी बर्थडे मा है, और तू अब उ फुलगेनिया दोनों जनी आवत जाओ संझा के, अब भुलाओ ना बिल्कुल। पुनः आई जाओ, अब फुलगेनिया को ले आओ, बिना तोरे सबके आए हम अपन हैप्पी बर्थडे का केक सेक नाई काटब। हाँ। अच्छा जा, जा कल्लू कालिया, हम लइके आउब फुलगेनी का। अरे सासू अम्मा सुना, गिफ्ट सिफ्ट लावे का झंझट नाई किहो। तू हमरे फुलगेनिया के ले आओ ना, उहे हमार सबसे बड़ा गिफ्ट होए। जानो सासू अम्मा, बिल्कुल भूलो ना, हमरे फुलगेनिया के लेके आओ। ओकर देख के तो हम एकदम जान ला खुश में खुश होई जाबे। भाग जाए यहाँ से, बैठो ना, अब आगी मकई चैला लइके आई के बताई दिया था का हम। जब देखा था हमका सासू अम्मा, सासू अम्मा। चले जाए ना, उठाए के चैला, दुई चैला लगाओ, तार बड्डा का बड्डी होई जाए, बताई दिया था हम। हमका सासू अम्मा, सासू अम्मा कहा तो। अरे सासू अम्मा गुस्सा ना है किता के। अब संझवा के लेके आओ फुलगेनिया का, हमरे हैप्पी बर्थडे मा है। और जौन बात हम जाई थे। ई का कुल सजावा बा रे ललकी? अरे बड़की जीजी, आज कलुआ के हीपी बड्डी हुए ना, हीपी बड्डी, तो उहे कुल सजाए बा लागत बा। आय, इतना बढ़िया सजाए बा कलुआ? बहिनी, हम तो जनते न रहेन कि माई पूत मिलके इतना सजाए हैं। अरे जा जीजी, अब माई पूत का, ई कुल कलुए के उ होए दिमाग, कलुए सजावट करे बा पूरा। और दखिनहा के कहाँ हमा कुल मा दिमाग चलत है, जितना उनके चाई चुंगलाई मा दिमाग चलत है, हमा कुल मा थोड़ा उनके दिमाग लागत है। ओए बस घरे घरे बहुत बैठ के परपंच करें, एक चूल्हा के मनई चार चूल्हा करें। हाँ, बड़की जीजी, उनका हमा कुल मा दिमाग ज्यादा ही चलत है। ई का हुआ रे ललकी, जौन ए टेबलवा पर रखा बा? अरे बड़की जीजी, कियक हुआ कियक, जौन हीपी बर्थडे मा काटत है। का? कियक? लाओ तिनची भाई, हम चीखी तो कैसे रहत है कियक। अरे बड़की अम्मा, ई का करे जाती हो? अरे कल्लू बेटवा, आई गया, आज तार हीपी बर्थडे हुए। अरे कुछु नाय बाबू, यह हम केकवा देखत रहेन तहार। देखत रहू बड़की अम्मा कि खाए जात रहू केकवा हमार? अरे कलुआ, हम खात ना रहेन बेटवा, हम खाली देखत रहेन, देखत। अरे बड़की जिज्जी, गोड़ लागत हई। अरे खुश रहो रे दखिनाही। आओ, आओ पुनमिया बहिनी, आओ, आओ बिटिया, यहाँ बैठ। अब उ दिन बाटे फुलगेनवा के अम्मा आई गई, अब चलो सब बैठत जाओ। अरे दखिनाही, हम तो बहिनी बैठ गए, अब जल्दी से केक वेक कटाओ और खाई बहिनी, ओकर देख के तो हमरे जान ला मुँह में पानी आवत बा। अरे ई का जीजी, हम तुमसे कहे बैठ जा तो तू बहिनी भुइयां बैठ जाओ घास से। अरे दखिनाही, तय कहे कि बैठ जाओ, तो बहिनी बैठ गए। अब चाहे जहाँ बैठी, बैठी तो है। ले दखिनाही, हम खड़ी होइ गई है। हाँ जीजी, अब ठीक बा। अब बहिनी जो बैठ के रहो तो उ नाय शोभा देत रहा है। चला दखिनाही, अब सब जुट बटुर गए बा तो बहिनी केक वेक कटावा। अरे बड़की अम्मा, ललका चाची, दादी, हमार हैप्पी बर्थडे विश इस ना करबू? आ हमका बधाई सधाई ना देत जाबू केउ जनी? अब गाना साना ना गावत हो केउ जनी हैप्पी बर्थडे वाला? अरे आज हमार जन्मदिन हुए, जन्मदिन। अरे हमार कल्लू बेटवा, करे ठऊ, हम तहार बने, मने कि तहार जन्मदिन हुए, हम तुहका भैया बधाई सधाई न दियबे? भला कहियो हो सकत है? रंगीन गुब्बारों से आंगन सजाया है, खोवा मेवा का देखो केक मंगाया है, इसको काटेगा मेरा प्यारा कल्लुआ। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हाँ? ओ, रंगीन गुब्बारों से आंगन सजाया है, खोवा मेवा का एक केक मंगाया है, इसको काटेगा आज कल्लुआ तू। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हाँ, दिल है हमारा और तू ही धड़कन है, मेरा तो तू ही सारा जीवन है, मेरा ये प्यार सारा तेरे लिए है। 100 साल जिए कल्लू, लंबी उम्र हो, विनती मैं प्रभु से यही करूं, करूं। हाँ, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हाँ, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हो, जब तलक तक गंगा यमुना में पानी रहे, मेरे कलुआ तेरी जिंदगानी रहे। जब तलक गंगा यमुना में पानी रहे, मेरे कलुआ तेरी जिंदगानी रहे। तेरे बाबा की बगिया महकती रहे, तेरी दादी की चूड़िया खनकती रहे। दोनों मिल कर के देंगे दुआएं तुझे, मेरे कलुआ तेरी जिंदगानी रहे। Happy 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 birthday, आया है मेरे कलुआ का हैप्पी बर्थडे। तू ऐसे ही सदा मुस्कुराए हो, तू ऐसे ही सदा मुस्कुराए, मेरे प्यारे कलुआ, तुझको मेरी उमर लग जाए हो, मेरे प्यारे कलुआ, तुझको मेरी उमर लग जाए। Birthday, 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 happy birthday प्यारे कलुआ। अरे बस करा बड़की अम्मा, अब का हमका रोवाई देबू सब जनी मिली के बर्थडे के दिने? कल्लू, हैप्पी बर्थडे टू you. अरे बाप रे बाप, बहुत ही अच्छा विश कइ देउ तू फुलगेना। हम कब से गोरत रहे कि हमार फुलगेना हमका विश नाहीं करत हई। देखा, हमार फुलगेना हमका विश किहे। देखत हऊ बहिनी दखिनहा, तहार बेटवा जब देखा तब हमार फुलगेना, हमार फुलगेना करत रहत है। अरे बहिनी, ओरहन दूसरे दिन दियो, आज रहा दे ओरहन दिया, आज हमरे कल्लू का बर्थडे हुए, जानू कि ना, ओरहन दूसरे दिन लेबे, आज ना लेब तहार। हाँ? अरे फुलगेना, हमरे लिए तो कुछ गाना वाना नाहीं गउबू? नाहीं, नाहीं गइए तोरे लिए गाना वाना कुछ। वो कौनो गायिका थोड़े हो तो तैं गाना बजाना गावे। ए, हमरे फुलगेनी के बहुत अच्छा गाना आवत है गावे। आ सासू अम्मा का कुछ अउबे नाहीं का, जब देखा तब गुस्सा में रहत ही। कल्लू बेटवा, अब चलो केक काट दे और ला सबका दे दी, सब खाई पी ले भैया। ए अम्मा रुकी रहा, काटी थे। अरे कल्लू बेटवा, अब देर न लगा, तुरंते काटा। हमसे बर्दाश्त नाहीं होत बा, ये जियरा कहत बा कब पाई, कब गप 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 कुल खाई डराई। हाँ बड़की अम्मा, हाँ काटा थे, पहले तू ही दे दे, तू ही का।